आवत रेलिया, आवत रेलिया पिया के लियाई के हो, आवत रेलिया पिया के लियाई के हो। जबे हमें देखत रेलिया चलत बा, जबे हमें देखत रेलिया चलत बा। अबे, अबे सुधिया ही पियवा के जाई के हो, अबे सुधिया पियवा के जाई के हो। ओ, अबे रेलिया ये पिया के लियाई के हो, अबे रेलिया पिया के लियाई के हो। हे भौजिया, तू तो जहाँ रहत वहीं कुछ ना कुछ गौते रहत हो। चलत रहू है कहाँ लियाए के हम्मे, और ये देखा, देख लियो ठो रेल का, तो शुरू होइ गयो। हे चंपा बहिनी, रेलिया देखेन है ना, तो हमरे आइ गए के तोहरे भैया के ख्याल, जनबे करत हो, इसे रेलिया में रहत हैं, बैठ के जात आवत हैं, रेलिया देखी तो हमरे बड़ी ख्याल आइ जात है। जा भौजी, तू गजबे हो। अच्छा चला, चला भौजी, जल्दी जल्दी चला, बे बहुत देर होए, कहे चला जल्दी हम्मे देखाए दे, हुआँ चलत हो। अरे कहाँ चलबू वही गैया के लगा? गैया तो कहे है कि तोसे कौनो ग्राहक लावा का बेचवाए दे, हमार गैया जानत हो एकदम हमें उबिवाए देहे बा। ए, केहू जने चारा पानी देते ना, और हमहीं के देहे के पड़त है। बहिनी चंपा जनबे करत हो, शरीर भारी है, हमार चले फिरे के मन कहत ना। नहीं, नहीं भौजी, नहीं हम बेचवाई देब। चली पहले के तोहार गैया देखी त कैसे बा। ए, बहुत दिन होइ गए भौजी देखे ना ओका। 6-7 महीना से हम गई ना है तोहरे वहीं जहाँ गाय वो बान्ही जात है। देखबे न किहे, एतनी देखे रही। बहुत मनई हमसे पूछत रहत हैं भौजी, बहुत मनई। अब केहू ना केहू से गहकी लगवाए देबे। हाँ बहिनी चंपा, लगवाए देहु तो बहिनी, जान ले तो बियाई गए हई हम। तो चला भौजी, चला जल्दी से। देखत है बहिनी, इहे है चंपा बहिनी, ये दोनों बैलवे हैं, बन्हा हैं। आ देखत हो, ये गड़िया के ताई बेचारन का खियावे के पड़त है। अब बहिनन के खियाई, गैया खियाई, गैया हउवे, देखा बड़े दुरिया बा। गैया यह बा बहिनी, ये गैया या, ये देख ला, आ ये हमार गैया, तनी गहकी लगत बेचवाई दे तू, तो बैलवे रहत ना, तो हमें बहुत खानगी पड़त बहिनी, कहाँ से लाई इतना? ए भौजी, ये गैया तो तोहार नीके देखात बा। का गैया बेचत है यो? झूठे गैयन के पीछे परी हो। गैया तोहार बहुत हम्मे सुंदर देखात बा। आ दूधो देत हो ए भौजी, ए रहा इधर राखे रहा। न खियाए पावा भौजी, हम कहते हमहीं के दई दा, हमहीं ले चली अपन ओका दू ठो कौरा दई दी, दू ठो चारा पानी दई दी, अपन हमरे न घरा रहा है। तो लइ जा बहिनी, लइ जा, लइ जा, तुहीं खियावा। जानत हो हमरे केहू करवार ना बा बहिनी। अब अगर बैलवन का ना खियाइब, तो ठीक देखत हो बैलगाड़ी बाटे, गड़ियो बिना चले ना फुर्सत बा, कुछ ना कुछ वही सावत जात रहत बहिनिया, इहे बतिया बा। तो चंपा बहिनी, अब बैलवन का जरूरी बा खियाओ। अरे बतिया तो तहार सहिए या भौजी, सहिए कहत हो। आ चला, दे दो गैया हमहिन का, बैलवन खियावा। का हो जिज्जी, का बेचना आवत है यो? देखत है बड़ा गहकी लगाए है यो। ए ललकी, यही गैया कहत रहेन है कि चंपा बहिनी से, ये गैया बेचवाई दे तू, गैया बेचवाई दे तू, तनकी हमरो होई जात है। अरे जिज्जी, गैया उतना दूध देत है और कहबू काहे ना बेचवाई दा, बेचवाई दा। बेच के का करबू? अगर गैया बेची देबू त का होई बैठ के घरा? का बौराना, आए दो ठो बैला हैं तो का देखत हो, बैल वे कम है उन्हें दोनों का, मान के चारा लागत है, उन्हें दोनों खियौते रह जा। नाही मोर जिज्जी, गैया वैया ना देवा केहू का जानो, गैया रहे दो ठो दूध देत है, घर में दो लड़कियां हैं, बिना दूधे के ना चलता है, लइबू खरीद खरीद फिर। हाँ हो चंपा बहिनी, हम तो भुलाई के रहेन बहिनी। अरे घरा हमरे दो ठो लड़कियां हैं, उन्हें ताई जाना थे, रोज 2 लीटर दूध चाही, और गैया हमार 4 लीटर दूध दियत है, लड़कियनो खात हैं, हमरहू सब खाइत है। तब का भौजी इतनी देर से कहत रहू है? ए, हम सोच लावा हम ही तोरे ना खियाए पावत है, ले चली खियाई अपन दोही का खाई। नाही बहिनी, अब ना देबे। ए, आई ललका हमार आँख खोल दी, हमरे तो गरहन भुलाए लड़कियन का। का जिज्जी, रोजे दूध लावत हो गार गार, रोजे देखत हो लड़कियन का रोवत है, करत है, देत रहत हो, लेकिन काबू हम भुलाई गेन है। नाही रे ललकी, हमरे सही भुलाई गया है, ई बतिये ना ख्याल आया है। ए, अब हम ना देबे बहिनी, का इतना महंग दूध लाए जानत हो? ये सैती 70 रुपया लीटर बा दूध, 70 रुपया के 1 किलो मिलत है। अरे बहिनी, हम तो दूधवा में बिकाई जाबे। जिज्जी, वह तो हम कहत हई कि दूधवा खरीद के लावे के पड़े, और घरा बा अपने खाली पानी चारा त लेत बिया, दूध उतना देत बिया, उतना सब जने खात हई। नाही तो बहिनी बेचब ना। और कौनो हाल चाल बतावा? हे भौजी, और का बताई, और तो कुल ठीक है ठाक बा भौजी, का और। हे चंपा बहिनी, का पुरुब गलिया कोरिया गए रहू है कलिया से? अब बहिनी सुनेन है के बड़ा हंगामा भवा बाटै पुरुब गलिया कोरिया, अइसन सुने है बहिनी। नाही तो हो भौजी, कौन बात या है? हम तो भौजी ना गएन है 2-3 दिन से, बाहर कौनो कमवे न लाग है। ए बहिनी, काव कही, बड़ा बवाल बाटै जानू, बड़ा हंगामा भवा बाटै, हम सुनत रहेन ऐसे बतिया। अरे जाए दा भौजी, जाए दा, केहू घर के बात ओत कहा ना। जानतू आजकल दिवाली के कान होत है, दिवाली के। अगर दिवलिया सुन ले ना, उहो बताए दे भौजी, तो का करे केहू के बात करबू। हे जिज्जी हे, चला घरे चला, चला तनी काम बाटै। दक्षिणैया बलाइस तोहका, कहूँ जाए के बा, कही जिज्जी के बलाए दा, और पैसा लेवइया बाटै, कहा जिज्जी के बलाए दा, पैसवा दइ दे, तब जाई। हे हाँ बहिनिया, हमसे कहे रही कि ओकरे बहिनी के हियाँ बेटवा भा बाटै, ओकरे बहिनी के बेटवा भा बाटै, कहे रही जिज्जी जाब देखे। देखा बहिनी, हमहू पाई गए चंपा बहिनी का, और गयन भुलाए। हाँ चला बहिनी, चला चला जल्दी ओका पैसवा देई, उ हम्मे लखत होए और हम देख लेई है। फिर चला चंपा बहिनी, बाद में बतियाई के होए। हाँ भौजी चला, चला बाद में बतियाओ।